ई जून होई गए, अबहीं हमरे चाह नाई बनी। अरे जब 12 बजे सोए सोए उठिहैं, त चाह बनी? 12 बजे सोए के उठिहैं, 3 घंटा जइहैं बगिया घूमे, अइहैं त 2 घंटा झाड़ू लगइहैं, 2 घंटा बर्तन मजिहैं, तब 5 घंटा बैठ बैठ नहइहैं रगरी रगरी, साबुन लगाए लगाए। आगी लाग जाए, हमरे सबके जमाना में न साबुन रहा, न सोडा, न शैम्पू। मुला तबो हमरे सबके बारे अबहीं एक्कौ झरा नाई ना। अइहैं नानी न रोज शैम्पू मरिहैं, रोज शैम्पू लगइहैं। तब मूड़ में एक्कौ बार नाई रह जात बा। एक एक जनी के बार तो ऐसा होई गे बा, जैसे कुकुरी के पूँछ। हमरे सबले गई ताल होई गए हैं, हमरे सबले बुढ़िया होई गई भतार काटिन, उज्जर उज्जर बार लेहे। एक जनी 3 घंटा से चाह बनावती हैं, अबहीं इनका चाह नाई बनी भाई। 5 घंटा पर नहाए के निकरिन ही, तो बैठ के 2 घंटा मेकअप किही, ओकरे बाद गई चूल्ही बारी। देखा कै बजे आज चाह मिलत है। हाँ ना लिया अम्मा, लिया पी लिया चाय। हाँ ना लिया अम्मा, पी लिया चाय। ई चाही क जूनी हुए मोटकौ, ई चाही क जूनी हुए। सूरज भगवान कपारे चढ़ी गए हैं, अब अबहीं तोहार चाह बनी हुअति बाय। अरे अम्मा, अबहीं तो 7 बजति बाय, कहाँ बहुत देरी होई गई बा? हाँ, 7 बजति बा, तुमका अबहीं देरी नाई भई बा। तब का करे चाह लइके चली आयु? 12 बजे तो बनाए के लाके दिया तू। अबहीं तो 7 बजति बाय। भतार काटौ मोटकौ। एक्कौ टहल तुमसे सरियात है, लसरे लसरे टहल करत ही। अबले तो हम मांज सैंत के बनाए खवाए के कुल कई के फिट कई देहे होइत। अब तू ही बतावा अम्मा, अकेले हम केतना जल्दी कुल कई डराई? 4 बजे उठन है, दुआर मुहार बहारन, सरिया बहारन, गोबर काढ़ के धरन, भीतर बहारन, भीतर लीपन पोतन, फिर बर्तन मांजन, ले गयन गोबर बहायन, गोरुन का कोयर खवायन, तब आई के नहायन, नहा के तब वही चाह धरन। अबहीं के जैसे बनी भई तैसे लाई के दियत हई। हाँ, हाँ, चला, चला, बस करा। लइहे ढकेल दे है कि? दुई टहल कई काव लिया थू, मार डंका बजावे लागा थू। हे, एका करन, वका करन। तोहरी की नाय रहन त घरहू कई लियति रहन, बहरहू कई लियति रहन। आ लपक के मजूरी कई आवति रहन, चार पैसा के कमाहियो। हाँ? आ तोहरे सब जनी से घरहिन के टहली नाय सपर। अच्छा, अम्मा, हना लिया चाहिए पिया, नाय सराय जाए। का रे मोटकी, दूधवा नाय रहा का? डारे त हई अम्मा। दूधवा कुल अपना ढकवल लिहू मोटका, आ इहाँ करिया करिया चाह लाइ के देहे हा बनाइ के हमका। हाय रे मोरी मैया, जाए अम्मा, कुल दूधवा त छोड़े रहन चाहिए अम्मा। एतनी उज्जर उज्जर चाह बा, कहती है दूधवा ना जनाता बा। दूध हमें वैसे नाय नीक लागत, कहती है दूधवा पी लेहे होबू। हाँ, हाँ, खूब कहे मोटका, दूधवा नाय नीक लागत। 72 चूहा खाए के बिलारी भई भकतिन। हाँ? अब मुँहा बाए खड़ी का है मोटका, बनवरिया चहिया वहिया दिहू। जाए के दिया, और सबका चाहवा। खड़ी है टोना लगावे। का बताई बहिनी तोहरे सब जनी से, ई हमार बुढ़िया जवनी बा, हमरे एक्कौ कामे से खुश नाई रहत। हर कामे में फीह लगावत है बहिनी, हर कामे में। अरे ए मोटकी ए, लौट, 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 हियाँ, हियाँ, पहले हियाँ। का बा अम्मा? ई चाह बनाए है ओ मोटका, यही से चाह बनात है? यही से चाह बनावे के सिखाए है तोहार माई? पानी घोर के लाए के हमें देहे है पानी? हमरी ताई ऐसे चाह ना बनावा करा सड़ी घुली। न दूध जनात बा, न चीनी जनात बा, पानी भर के लाए है मोटका। अब जा, निकला हियाँ से। आहि रे मोरी मैया, देखत यहाँ बहिनी, अगबई दूध के चाह बनाए है। एक लोटा दूध रहा, आधा गिलास पानी डाले रहन खाली बहिनी, आधा गिलास पानी। बाकी लिच्छे पेवर दूधे के चाह बनाए रहन। मुला देखा बुढ़िया कैसे कहत बिया। अरे हिया ई का बा? अच्छा, त बुढ़ंचा हिया चाह बनावती है। अरे बहिनी, लिच्छंदे दूधे का चाह बनावती है बूढ़ा। अरे बहिनी, जब लिच्छे दूधे का चाह बूढ़ा अपने बने बने पी लियती है, तो हमरे सबके हाथे के चाह नीक लागी? चली बहिनी, अपन चूल्हा चौका देखी। और जो हम जानती होइत बहिनी कि बूढ़ा चाह बने के पियती है, तो इनकी ताई हम कतई ना चाह बनाई थी। खैर, चली बहिनी, अपन चूल्हा चौका देखी। चहिया तो हम अपनी ताई बनाएन है, का मोटका के आशा है। चली नमकीनिया निकाल लिया एक पैकेट, तब वही लागे चहिया पी। हाँ? का बताई बहिनी, केतना नीक खाना हम बनाई दी, लेकिन तब्बो बुढ़िया बरिन रहत है। अब अपने मन से हम का बनौबे करी बहिनी? अब्बे अपने मन से बनाउब, त बुढ़िया कहे का हम खाबे ना करब। कोहड़ा बनाई दिया तो कहे लौकी बनाए हो तू, लौकी बनाई दिया तो कहे भाटा बनाए हो तू। राम द बहिनी, ऐसा बूढ़ तो कहूँ देखे नाय रहन। चला कौनी बात ही नाय न बहिनी, बूढ़ पुरनिया हुए। अब बहिनी हम तो सुने हई, मनइवे जतने बुढ़ात है, वतने सठियात है। फुरै बहिनी? हाँ बहिनी, बतिया सही हुए। पहिलवा हम जानी वैसे झूठे कहत होइहैं मनइवे। मुला बहिनी, जब से अपने बुढ़िया का देखेन तब से हम जानी गए ई बतिया 100% सही हुए। कब्बे से बहरियानी है बूढ़ा, अउतिउ ना है कि पूछ ली का बनाई का ना बनाई। बैठी का भई मटका गलवा फथवा धई के? अबहीं ले तोहार चूल्हा नाय बरा? अरे अम्मा, यह देखत ना है लकड़ियों का सुलगाई के धरे है। हाँ मटका, वह लकड़िया कुल घरे आज खइहैं। अरे अम्मा, हम कहन गए है मंदिरे, लौटि आवा त पूछ ली का बनावे के बा, तब वही लागे बनाई। का बनाई अम्मा? हम का जानी का बनावा मटका? जब नीक नीक बनावे खाए के रहत है फुलौरी पकौड़ी, त भितरिये भितरिये बने बने रपट लिया थू। दोनों परानी भूज भूज खाए लिया था। अब आज कुछ नाय ना त चली हऊ हमसे पूछे कि अम्मा का बनाई। जबले रहे कुल सामान बहिनी अलहौले, तबले खूब नीक नीक बनइहैं खइहैं वही भीतरी में। और जब कुछ ना रहे बहिनी, तब हमसे कहिहैं, अम्मा का बनाई? जौने बूढ़ा खरीद के लावे दिया इनका जुहाए जुहाए, लिया एका बनावा। अरे तुहका हम खूब नीक के जानी थी मटका, बनाए लिया जौन तोहार मन कहे। वैसे तोहरे बनाए हमार पेट नाय भरत। जबले हमार छोटकी पतोह ना आए, तबले हमार पेट ना भरे तोहरे हाथे खाना बनाए। देखत यह बहिनी, अपनी जान में खूब नीक के सिलिप मसाला पीस के बढ़िया मस्त सब्जी बनाई थी चटकोरी। काल बहिनी हमरे झिनकू के बप्पा दुइ फूल गोभी लाए रहे, एक फूल गोभी बनाए रहन। इतना मस्त बनी रही, हमरे झिनकू के बप्पा अंगुरिया चाटी चाटी खाता रहे। लेकिन बहिनी ये बूढ़ा एक्कौ दाईं नाय कही कि सब्जी नीक बनी बाय। कहत नहीं उ तो चुरिन नाय न गोभिये। बतावा बहिनी। लेकिन का करबे करी बहिनी, गरियाई त नाय सकित। आखिर बूढ़े त हुए हमार, जैसे हमारी माई वैसे हमरे दुल्हा का माई। का कहबे करी। चलत हई बहिनी, गोभी के सब्जी भात बनाई लेबै, चार ठी रोटी पुआई लेब, लइ जाए के दियब, खाए खोए त खइहैं बूढ़ा, नाय जौन मन कहे तवन करिहैं। हाँ, नाही त। और कुछ ले आई हो झिनकू के बप्पा? अरे हाँ, हाँ, इहे सब्जिया ले आओ तू गोभी एक तिनची के, बड़ी नीक सब्जी बनी बाय। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा, जात हई ले आओ। ए अम्मा, तोहरी ताई ले आई सब्जिया? यही से सब्जी बनत है मटकाओ? ना हमा नून जनात बा, ना हमा तेल जनात बा, मसाला के त कहूँ पता ही नाई ना। नून पानी घोर के लाए के दई दे है मटकाओ। हाँ? इतनी महंग के गोभी मंगाएन, मारी फूक के धई दिहियो। ना बनावे के सहूर रहत, बताए दे हुआ तू मटकाओ, हम ही बनाई लेहे हुई थी। कौनो चीज बनावे के ढंग ना, ना एकरे मटकी का कौनो चीज। ले जा, खा मटका बनाए है। हाँ? करे माई, नीक त बाय सब्जिया, का भई बाय? तोहार मेहरी बनाए बा ना, त नीक त लगबे करे तुहका। दहिजरा का पूत, 24 घंटा वही मेहरी वाली करिहैं। करे माई, का भई बा सब्जिया? इतनी बढ़िया सब्जी त बनी बा। नीक बनी बा त तै खाए ले। हाँ, खाए ले कुल। हमें नाई खाए के बा। अब तो अपने छोटकी पतोहू के लियाए लाउब, उहे बनाए तब्बे हम अन्न गरासब। अब अपने छोटकी पतोहिए के हाथे का दाना हम खाब, यानी कि मटकाऊ के हाथे का दाना खाब ना। आहि रे मोरी मैया, बुढ़िया खबवै बहाए दिही। देखत भया झिनकू के बापा, सिलिप मसाला पीस के इतनी बढ़िया सब्जी बनाएन गोभी के, अब बूढ़ा कहती है नीकी नाई ना। अच्छा तू ही बतावा, सब्जिया नीक बनी बा कि ना? अरे सब्जिया त खैर ठीक ही नी बा रे मटकी, इतना नाई गड़बड़ बा जितना अम्मा चिल्लाती बा। मुला हमरा ई नाई समझे में आवत कि माई तहिका देख के हरदम बरी काहे रहत है। उहे तो हमहू नाई समझ पाई। जब देखा तब बूढ़ा हरदम हमरे ऊपर चिल्लाती रहत ही। यक्को दाई नाई ना कि प्रेम से बोली दिए। जैसे कुछ पूछब तैसे धई खइहैं। हरदम हमका देखे बरी रहत ही बूढ़ा हरदम। हमार तो इहे मना कहत है कि हम अपने नैहरे चली जाई। अच्छा त उदास ना हो मटकी, सब समय बराबर नाई रहे। आवे रे छोटकी का, कि दान छोटकी आए जाए त अम्मा सही होई जाए। हाँ, झिनकू के बप्पा इहे सोच के हमहू संतोष करत है कि बूढ़ा हमसे नाई खुश रहतिन, कि जान छोटकी आवे वही से खुश रहे। अच्छा ठीक बा, ज्यादा सोचा विचारा ना, जा खाना परस के लावा खाई लिया तुहू। नाई माई के टेंशन में खाना वाई ना खा। अरे कैसन बात करता है झिनकू के बापा, अम्मा नाई खाई और हम जाई खाई ली? तब का करी जब अम्मा नाई खाती बा, कहत बा हमें सब्जिये नाई नीक बा, त का तुहू ना खाबू? अरे नाही झिनकू के बापा, खाब तो हइये, मुला ये बूढ़ा भूखे पेटे ऐसे यहाँ हम खाई ली। तब का करब? एक काम करा झिनकू के बापा, जा बजरिया से दुइ ठो समोसा ले आवा। लावा दइ दी अम्मा खाए लिए, तब वही लागे हम खाब। अच्छा ठीक बा, ठीक बा, खाए ली खाना तब जाई हम ले आई समोसा। वैसे एक बात बा मोटकी, तैसे हम बहुत खुश है, तै हमरे माई के इतना ध्यान रखा थी कि हमार एकदम तबीयत खुश होइ जात है। अरे का तोहरे माई हुए, हमरो तो माई हुए हमार बूढ़ा। एक माई छोड़ के आए है, तो एक माई पाए है। भले हरदम गरियावती रहा थी बूढ़ा, मुला हम बूढ़ा के बाती के बुरा नाय मानी। आखिर हई तो बोलत ही है, कई दिन रही है, कई दिन बोली है। हाँ सही कहे मोटकी, सही कहे। अच्छा ठीक है, हाली हाली खाए, जाए के समोसा लेके आवा, तब ले जाई होई खाना भैंसिया के दइ दी खाए लिए। हम तो भैया मोटकी का पाई के धन्य होइ गए। हमरे माई के इतना ख्याल रखत है कि का बताई। हम तो कही कि भगवान जेका पतोह दिए ऐसन दिए। मुला भैया हमरे समझ में ना आवत, हमार माई का जनी काहे ना खुश रहती हमरे मोटकी से। चला कौनो बात ही नाहीं ना भैया, ई तो सब ऊपर वाले का माया हुए। ससुइया मोरी चंचल चमचा से मारे। ससुइया मोरी चंचल मोहे चमचा से मारे। ससुइया मोरी चंचल मोहे चमचा से मारे। की मारी ससुरा लगे गईली। अरे चमचा कई मारी ससुरा लगे गईली। ससुर हर जोतना पैना से मारे। ससुर हर जोतना पैना से मारे। सासु मोरी चंचल चमचा से मारे। सासु मोरी चंचल चमचा से मारे। हना लिया हो झिनकू का माई, लिया समोसवा। ले आया समोसवा। हाँ, हना लिया, दुइ ठो अम्मा की ताई लाए है, और एक ठो तोहरी ताई। दइ दिया अम्मा खाए लिए और तुहू खाए ली। ठीक बा, भले किहा ले आया, बूढ़ा सबेरे से कुछ खाए नाय है, और नहीं के चक्कर मा बहिले हमहू नाय खाए। कहाँ गए बा माई? देखाती नाय ना रे मोटकी। हो वही वरिया गई गउवा में का जनी के करे घरे। हमसे कही जात है फाया राम के मेहरारू के लगे, अब्बे लौट के आई थी। हम कहन जा, अरे कब्बे न गई नहीं कि जान लौटी हुए। अच्छा ठीक बा, हने झरवा पकड़ मोटकी, अब्बे माई आए तो दई देहे समोसवा खाए ले गरमे गरम। अब हम जात है कामे। ठीक बा झिनकू के बप्पा, तू जा, हम दई देब अम्मा का। हाँ, अब माई कुछ बोले वाले तो बोलियो ना, नहीं झगड़ा करा। अरे जा बापा, केस बात करत हया? आखिर आज तक बूढ़ा का कौनो बात के जवाब देहे हई हम? कहियो झगड़ा करत देखे हमका अम्मा से? हाँ, हाँ, देखेन तो नाय तुमका कहियो झगड़ा करत। तो जैसे अबले रही वैसे आगे रही। और रही बात हमरे माई के, तो ओकरी बात के बुरा न मानी। का करी, बुढ़ाई गई बाटे, वहू के दिमाग सही रहत नाय। जवन कुछ कहा करे सुन लिया करा गुटुर गुटुर। हाँ, हाँ, बप्पा, वकै टेंशन बुरा मनबे नाय करी। अच्छा ठीक बा, अब हम जात हई। हाँ जा जा, अब अम्मा आई है तो हम समोसा दे दिया। चला बहिनी, झिनकू के बप्पा समोसा लाए दिहिन, कम से कम समोसा खाए के बुढ़िया खुश तो होइ जाए। श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, भजमन नारायण नारायण नारायण। अरे अम्मा आए गए। का बा, मोहाई गए रही हो इतनी देर में? अरे नहीं अम्मा, आवा बैठा खटियावा पर। ये देखा झिनकू समोसा लाए हैं तोहरी ताई। खाए ले अम्मा, समोसा खाए ले। इहे सेरान सेरान समोसा धरे है हमरी ताई। निकवा निकवा तो खाए ले हो कुल। ले अम्मा का खा समोसा। छियाना रसगुल्ला मंगावा थू, तो वही कोठरिन में खाए लिया थी। तब आँखी ना देखाऊ तू हमका। सेरान सेरान समोसा लाए हैं हमरी ताई। आही रे मोरी मैया, जाए अम्मा, कहिया हम रसगुल्ला छेना खात रहन, तुहैं नाय दिहन। बिना तुहैं खवाए हम कुछ नाय खाई थी अम्मा, तू झूठे शंका करा थू। अरे चला चला, बस करा, रहे दिया मटकाओ, बिना छेने रसगुल्ला खाए तू मोटाई के भैंस भई है। चलिन जाओ हमरे आँखी के सामने। खबरदार हमरी ताई जब कुछ लइके आई। अब बिहाने हम अपने छोटके पतोहू के बलवाओ, बिहाने दुअंग कराउब अपने छोटके पतोहू के, वही खाना खाब। तो हम पनियो न पियब मोटकी। का बताई बहिनी, का जानी कवन गलती हमसे होइ गई बा। बुढ़िया हरदम बरी रहत हमरे ऊपर। चला कौनी बात नहीं ना, कम से कम छोटकिन से खुश रहे बूढ़ा। माई, ए माई। माई, हे माई, अरे देख रे माई, ले आयन तोर पतोहिया। अरे हमार भैया, ले आया हमरे छोटकी दुलहिनिया का। चला, चला दुलहिन, चला, चला भीतरिन चला। आही रे हमार दुलहिन रानी, केहू का नजर ना लागे तोहरे। अरे छोटकी दुलहिन, अरे भैया, बड़ी जल्दी लियाए लाया हमरे देवरनिया। आवा झिनकू के चाची, आवा, आवा। खबरदार, दूरी रहू मोटका, छुयू ना हमरे छोटकी पतोहू का। हमरे पतोहू के लगे आयू ना मोटका, नाहीं तू सिखाई दियबू यहू का, अपनिन खान यहू का बनाई दियबू। चल भैया, ले चल हाली से कोठरी में बैठाई दे। आही रे मोरी मैया, देखत यहा बहिनी, अब एतनी बेकार हम होइ गएन कि हम अपने देवरानी से बोलेउ नाहीं सकी। ठीक बा बूढ़ा, जौन करती है तवन नीके करती है। हे भगवान, हम तो संतोष करे हई, तू ही देख्या। अरे हे, हे हमार गुलब्बो, कहाँ जाती है? अरे हम जात हई किचनवा मा। जब दोगांव में हम आए रहन पिछले दइया, तब वनही बड़की दीदी अकेले बनावती रही, कुल कमवा करती रही। अब अबहीं अकेले करती हैं, तो जाई कुछ हेल्प करवाए दी दीदी के। हे सुना, पहले यहरी घूमा तो बताई। का भवा? जतना हम कहत हई वतना सुना, कौनो जरूरत ही नाहीं ना उनके मोटकऊ के साथे टहल करावे का। चल के चुपाई मार के बैठा कोठरी मा, उनके मोटकऊ के गर्दी होए तो मांजिहैं, सैंतिहैं, बनइहैं, खवइहैं। अबहीं आजा आइन, अबहीं चली हैं कूद के भीतरी मा। चुप मार के चला वाला रहा। अब जो केहू कुछ कहे तो हमसे बताई। अच्छा ठीक बा, फिर चला। दुलहिनिया, ए छोटकी दुलहिनिया, छोटकी दुलहिनिया, एक लोटा पानी लाव त, मुँह धोए ली तिनची। छोटकी दुलहिन, ए हमार छोटकी दुलहिन। लागत बा बहिनी थकी रही हमार छोटकी पतोहिया, एक मारा बहिन नीक के जागी नाहीं। अरे ए हमार दुलारा पतोहा। लिया अम्मा, लिया पनिया। तुसे के कहिस पानी लावे का मटका? धर पानी वही, तोरे हाथे पानी हम ना मुँह धोऊ। अब्बे हमार छोटकी पतोहिया लाए के दे तब हम मुँह धोऊ। चली जाए मटका, के तुका बलाइस? का बताए बहिनी, का जनी काहे का बुढ़िया हमसे चिढ़ी रहत है। हम तो सोचन छोटकी अबहीं उठी नाहीं ना, लावा हमहीं पनिया दे दी। मुला बूढ़ा हमका देखे बारी रहत हिन का जनी काहे। जाई देखी हमार दुलारी पतोहिया उठी कि ना। जाई कह दी पनिया हमें दे दिए एक लोटा। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। गोहरावा वही बुढ़ंचा। हमार मनसेधू हमका मिनहा करे बा कि टहल ना करी वक्का। चली इनका बुढ़ंचा का पानी दिए। मनसेधू हमार बोलबे न करे, चाहे टहल करब चाहे ना करब। त का इनका बूढ़ा का डेरा? अरे दुलहिनिया, अबहीं सोवत है। का तोहरे दिनौधी पकड़े बा का बूढ़ा, नाहीं देखात बा सोवत है? हाँ, हाँ, दुलहिन, हाँ, देखात बा, सोवत तो हयू। अरे दुलहिन, एक लोटा पानी लाके दे दिया तू हमका, तिनची मुँह धोए ली, दतुन कई के आवत है। कहो बूढ़ा, तोहार हाथ गोड़ बरी गवा बा, तू एक लोटा पानी नाहीं ले सकतू? चली हटम हटम हम तुमका एक लोटा पानी भर के दी। बियाह कई के लाए है कि खरीद के लाए हो हमका बूढ़ंचा? नौकरानी समझे है। कल्ले दुनिया से चली जाए बूढ़ा, हमका डिस्टर्ब करे ना, सोवे दिया हमें। जाए के पानी लेके पी लिया, ढकवा लिया बूढ़ा। और ज्यादा हमसे पानी वानी मांगियो ना, ना पकड़ के टंगरिया घिर्राउब यही तोहार। बुढ़ंचा नाही तो हरदम हरदम पानी मांगती है।